दुलहिन का तू परेशान होए लागू। अरे अम्मा, तू काम धाम करत रहो, हम सोचे रोटी बनावी दे, थोड़ा थोड़ा आटा पीस देइत। अच्छा ठीक बा, एक काम करे, तू जाओ आराम करा, हम लकड़ी धई के आवत है, पीस देइत है। ठीक बा अम्मा। अरे अम्मा हो। का भा दुलहिन, का भा? अरे अम्मा, पिड़ुइया बहुत पिराता। अच्छा, आराम से बैठ जी, बैठ जा आराम से, आराम से। चफनुक बाबू, ए चफनुक बाबू। अरे का हो चफनुक माई, किस हल्ला करता हो? हे सुनत हा हो, आ जा त अपने दाई अम्मा के बोलाए आवत। अच्छा ठीक, रुका। मावा, ए मावा। के हाय हो? अरे हम आई चफनुक बाबू। का बचइया? अरे वो चफनुक माई बोलाए से, थोड़ा जल्दी चला। अच्छा ठीक, चला आवत है। ठीक बा। अरे मोरी माई हो। आओ मावा, उहे चफनुक माई अंदरो बाटिन। अच्छा ठीक बाटे। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे सुनत हा हो, तू दादा बन गया। अरे हम दादा बन गए, भगवान बहुत लाख लाख शुक्र हो। अच्छा ठीक बाटे, तू दुलहिन के ख्याल रखा, हम जाए बाजार से मिठाई लेते हैं पूरे गाँव बंटवावे खातिर। हाँ जा जा। ठीक बा। आई रे बचई के संदेशो पठवाई दी है। ठीक बा।